बैठ मनइन से द्वारे अपने हम भइया बतुआइत रहा, आज जइबे लावे बजार कइहाँ सौदा पानी, उठिर सबसे बताइत रहा। और तौले दौड़ते आए कासिम चिल्लाते हमें लपटियाइ गए, जौले हम कुछ समझी समझी वह हाथे मा चाभी हमरे पाइ गए। और कहिन कि होइ गए है हरदैबी, तोहार मोटरसाइकिल लिहे हम जाइत है, और हमहन बहुत जल्दी मइहाँ लौट के आइत है तब बताइत है। और जौले हम कुछ बोली बोली कहिन कि लड़का के बुखार है, तोहरे पर है बहुत भरोसा, बहुते एहसान तोहार है। और खड़ी रही वही ठिर मोटरसाइकिल भइया, खड़ी रही वही ठिर मोटरसाइकिल, कूद के ऊपर बैठ लेहिन, जौले हम कुछ समझी समझी मुठिया उके ऐंठ देहिन। अब हम तो भइया बैठे रहन बजार जाए खातिर, झोरा पैसा साथे लिहे रहन, अब्बे लिहे आइत है सौदा पानी, मेहरुआ से हम अपने घरे कहे रहन। अब जूमा हमरे डर लागे, कैसे हम घर का जाई, होए दहेज के मोटरसाइकिल, अब मेहरुआ से कैसे बताई। अब चुप्पे उठावा बहरे से साइकिल और बजार कइहाँ चल दिहन, घंटा भर मा तो वापस आइ जाई कसमा, अपने मन मा ई सोच लिहन। और सोचा कि बजार से वापस आइ के सीधे कासिम के घर का जइबे और कोई के जाने से पहिले लाइ के मोटरसाइकिल अपने द्वारे ठड़ियइबे। और मोटरसाइकिल होए दहेज के, यही से बहुत डराइत है, मोटरसाइकिल होए दहेज के, यही से हम बहुत डराइत है। और जुरते गुस्साइ जात है मेहरुआ हमार, यही से ऊपर कोई के नाय बैठाइत है, ऊपर कोई के नाय बैठाइत है। रोजे ऊ अपने मोटरसाइकिल का सुबेरे संझा खूब देखत है और तनिको खुर्चा पुर्चा मिल जात है उका तो जुरते हमका ऊ टोकत ही और कहत ही कि बप्पा के पैसा लाग है ईमा हमरे, ईका ठीक से तू चलाओ और जब लइ लिहो अपने कमाई से मोटरसाइकिल तब तू चाहे जतना उका दौड़ाओ, चाहे जतना दौड़ाओ। अब तुहिन लोग सोचो भइया जब ऊ मामला जान पाई, अब तुहिन लोग सोचो भइया जब मेहरुआ हमार ई मामला जान पाई कि मांगे दइ दीन है मोटरसाइकिल, तब ऊ हमार कौन गत बनाई, तब ऊ हमार कौन गत बनाई। अब सौदा ले मा जू नाय लागे हमार जू, यही सब सोच सोच के डराए, जो सही सलामत ना लावा मोटरसाइकिल तो का होई, सोच के जू घबराए। अब कौनो मेर खरीदा सौदा फिर कासिम के घर का आयन, अब कौनो मेर खरीदा सौदा फिर सबसे पहिले कासिम के घर का आयन, और जू हमार धक्क से होइगा जब हम भइया ई सुन पायन, जब हम भइया ई सुन पायन। सब कहिन कि गवा है ऊ ससुरार, अब 3-4 दिन के बाद लौट के आई, और काहे दइ दिहो मांगे ऊ का मोटरसाइकिल, ऊ तेलो ना भराई। निरहू बोले एक चक्कर भइया हमरो मोटरसाइकिल ऊ लइ गवा, और बहुत परेशान किहेस हमका, 8 दिन तक वापस नाय कइ गवा। चौधरी बोले तू कहाँ फंस गयो भइया जानी सार, एक चक्कर मांगे दीन रहा फिर बनवावे में रुपया लगावा उमा आपन 2000। ई सब सुन के जू हमार एकदम से डराइ गवा, सोच के हमरे आगे के मंजर भइया चक्कर आइ गवा। वही गुस्सा मा मिलावा फोन, फोन उके स्विच ऑफ बतावे, और नाही काहे नाय कह पावा हम मन मा बेर बेर ई आवे। अब कौन मेर हम वापस जाई, का मेहरुआ से बताई, रिसियाई जाई ऊका जब पता चली, अब हम कैसे आपन जान बचाई। अबही कलिहे भइया हम 200 रुपया के टंकी पे तेल डवावा, और गुन्ना हमरे यहू के है हम कि काहे नाय उसे बतावा, ई काहे नाय हम उसे बतावा। अब दिमाग हमार काम नाय किहिस, बस हम कासिम के ससुराल चल दीन। अब का होई आगे हम ईके चिंता भइया तनिको नाय कीन। और कुछ दूर से देखा खड़ी दुपहरिया में पैदरे कौनो आवे, लिहे रहा है वो मोटरसाइकिल, देखा तब भौ ऊ घड़ियावे। और जब नेरे पहुँचन देखा कसिमा का, तब दिमाग हमार चकराई गवा, लिहे है साथे मोटरसाइकिल, फिर ई पैदर कैसे आइ गवा? देखते हमका कसिमा बोला, गुस्साओ न, तूसे हम साँच साँच है बताइत, पता नाय कैसे तेल खतम होइ गवा ई मा, यही से हम है ई का घिड़ियाइत। और साँच कहित है तूसे हम 100 रुपया के टंकी पर तेल डवाए हन, कहे साँच कहित है तूसे हम 100 रुपया के टंकी पर तेल डवाए हन, बहुत पियत रही ई तेल तब्बो हम पैदर लाए हन। कहिस कि लेव अपन ई मोटरसाइकिल और ईका लइके अपने घर का जाओ, अतनी दूर से हम घिड़ियाए के लाए हन, अब तू ईका घिड़ियाओ, अब तू ईका घिड़ियाओ। अब पकड़ाए दिहिस ऊ मोटरसाइकिल, साइकिल हमसे लइ लिहिस, चलित है हम घर का, घरे आए के लिहो हमसे साइकिल ऊ कहिस। और लइके चलेन मोटरसाइकिल, रस्ता भर हम सोची का जवाब देब मेहरुआ क जब ऊ अब्बे हमसे पूछी। और सोचते सोचत घर का अपने हम मोटरसाइकिल लइके आयन, होश उड़ गवा हमार भइया जब हम द्वारे खड़ी मेहरुआ क पायन, द्वारे खड़ी मेहरुआ क पायन। कहिस, का बिगड़ गए है मोटरसाइकिल जो तू पैदर घर का आए हो, का खतम होइ गवा है तेल ओल जो तू ई का घिड़ियाए हो? अब हम गाड़ी खड़ी कइके बोलेन, पहिले सुताई ली तब तुहें बताइत है काहे आए हन पैदर, अब्बे तू का समझाइत है। हमरे बोले से पहले चुगली चाची आई गई, मांगे दिहिन नहा कसिमा का मोटरसाइकिल, एक सांस मा वह बताई गई। अब सुनते बात चुगली चाची के मेहरुआ हमार गुस्साई गए, देखते देखत ऊ भैया बहुते गुस्सा मा आई गए। हमें तो जद्द बद्द कहबे किहिस, कसिमा का जू भर के गरियाइस और मिलाई के फोन अपने नैहर भाई से अपने जुरते बताइस। 1 मिनट के अंदर अंदर भैया ऊ पता नाय कौन कौन खेल किहिस और समझ नाय पायन हम तनिको, ऊ हमरेन ऊपर ऊ मोटरसाइकिल ढकेल दिहिस। गिरी भड़ाक से मोटरसाइकिल, बस मूड़ हमार फूट गवा, देही पूरी धूंस गए हमार, और हैंडल से दांत हमार टूट गवा। अब चुगली चाची कहिन कि ई का किहो, हाय दैया, आप डॉक्टर का बुलवाओ, बहुत चोटाई गए हैं भैया, इनके मलहम पट्टी करवाओ। अब हम घायल परे रही भैया, मेहरुआ अबहियो हमका डांटत है, और नैहर के चीज होए हमरे, ई गांव भरे में काहे बांटत है। डेरकन मारे भैया कौनो मेर खड़े भेन और मोटरसाइकिल खुटेहना चौराहा पहुँचावा, हुएँ करावा अपन मलहम पट्टी और 100 रुपये के ऊमा तेल भरावा। बैठ के मोटरसाइकिल पर फिर अपने घर का आयन। अब ना देबे मांगे कोई का मोटरसाइकिल, कसम हुए हम खायन, कसम हुए हम खायन। हमरे ई कविता से भैया तुहू लोग ई सीख लिहो, अगर दहेज के होई मोटरसाइकिल तो खूब सोच समझ के मांगे दिहो, खूब सोच समझ के।